सुनो, सुनो, सुनो गाँव वालों, मैं हवलदार झंडू बाम, चट लगाओ पट आराम। आप सबको सूचित करता हूँ कि ये जो चारों तरफ चोरों का हल्ला है, इसमें कुछ सच्चाई, कुछ अफवाह है। इसीलिए आप अफवाहों से बचें और सुरक्षित रहें। अगर आपको गांव के अंदर या गांव के बाहर कोई व्यक्ति मिलता है, तो उसे कानून के हवाले करें। साहेब, अरे बहुत बढ़िया सूचना देता है भैया। हाँ भैया, सही है। यही चक्कर में तमाम आदमी मार जाता है अनायास के। हाँ, मार गलती ना करता है, वो मार जाता है, और जो गलती करता है, वो तो बच जाता है। हाँ भैया, सही कहा था। सूचना दे देता है, बहुत सही है, जान लियो। बहुत सही है। सुनो, सुनो, सुनो गांव वालों, अगर आप लोगों को गांव के अंदर या गांव के बाहर कोई अनजान व्यक्ति मिलता है, तो उसे मारे ना और पुलिस को तुरंत सूचना दें। हम लोग और हमारी टीम आपके सेवा में हमेशा उपलब्ध हैं और किसी अनजान व्यक्ति को मार के अपने हाथ में कानून को ना ले, नहीं तो आप सबके ऊपर कार्रवाई हो सकती है। सुनो, सुनो गांव वालों, आप सबको सूचित किया जाता है कि अगर गांव के अंदर या गांव के बाहर कोई व्यक्ति मिलता है। साहब, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। कौन सूचना है साहब, लेता? सूचना ना भैया, दी थी सूचना। सूचना दी थी भैया। अच्छा साहब। यही में जौन ड्रोन चलत ना है ना? हाँ साहब, हाँ। और चुअर, जी। ये सब सच्चाई ना है। अच्छा, अच्छा। ये सब अफवाह है। जी। देखी थी केहू बेचे आवत है, रात बिरात केहू आए, आगल पागल, वो सबका तो पेल बहावत हो, जी। और तोरे सबका देखी दुश्मनी निकारत हो। साहब सुनो, जे सुनो साहब। हमार बतिया सुनबो? जी, जी। जे दुश्मनी रहत हो कहे, वो तोरे से पेल बहावत हो। जी। और जब हमरे से लइया पहुंची थी थाने में, जेका मार देते हो, तो पता लगत कि पागल रहा। एक तो सब झूठ हटे, अफवाह हटे, सच्चाई ना हटे। अफवाह ना है साहब, अबहीं परसों नरसों में ढुअलपुर में चोरी होइ गए है, पाँच छह जने आवा रहे, 15-20 बोरिया गोहूँ निकाल लइ गए। ढोलपुर के बात करता, मंझरियापुर में लूट ली। वाह। मदईपुरवा में लूट ली सब। बताओ ले। अब आप कहता हो कि अब वहाँ रोज खेल रहा सारे, तो कहा भाई जाती इतनी बड़ी झाली है। तो कहाँ? अच्छा भैया, मैं बताओ, हाँ। कौनो चोर पकड़ा गवा? नहीं, पकड़ तो ना पाए तो भाई। जब पकड़ा ना गवा तो कैसे कह दियो तो ऐसी सच्चाई आता है? जौन ये सब अफवाह आता है। जौन गायब होता है सामानवा के लइ जाता है फिर। हाँ भैया। गोहूँ चाउर और मेहरारू जेवरात रही, पायल बिछिया उछिया, हाँ। ऊका सब उठा ले गए। उ टैंकर हमार खुला रहा, अटैची पेटी रास्ता में जाए उधर झाली में परी रही। उ तो कहा सुबेरे सुबेरे हम दुइ जने उठन गए झाड़े करे, उ तो कहा हमें दुइ जने मिल गए। और का? सही है कि नहीं? सही है, और का? अब आप कहता हो हाँ भैया, ई सच्चाई ना हटे, ई अफवाह कैसे मान ली साहब का अफवाह है? हमरे मेहरारू सिंगारदानी हमरे पिछवारे परी रही और रात भर जैसे खाना खाइत ना, आठ नौ ठो हेलीकॉप्टर सारे पकड़े। ड्रोन। हाँ, ड्रोन, ड्रोन उड़ा करा था, कैसे मान ली अफवाह है? भैया, अफवाह हटे, ड्रोन ना उड़ता है, वो हेलीकॉप्टर हो रहा था। देखो साहब, ऐसा है, आप तो सरकारी आदमी, आपके घरे तो चोर जइहैं ना, ठीक बा? अब हमार सबका जौन सामान गायब होता है, आप बताओ तो अफवाह है। अच्छा, आपका कौनो चीज गायब हुए तो आप कहा वहाँ सही है? भैया, अफवाह हटे, नहीं, हमरे घर में चोरी न होता है। अब बताओ। चोर का पता होए के चाहिए ना कि इनके खियाँ इतना सामान रखा हुआ है। जैसे साहब, आप चोरे के पता बा, आप सरकारी आदमी हो, आपके घरे चोरी करे ना जइहैं। साहब सुनो, नगारापुर में भैंस, गोरू, यानी छगरी, बकरी सब, यहाँ तक झाड़ू तक ना बची, पूरा लूट लीन। आप कहता हो साहब अफवाह है। ये सब अफवाह हटे। तू अपने आँखी देखे हो? आँखी लाए ना देखेन, काने लाए सुने ने। साहब, हाँ भैया। ये तो अपने काने ला सुनी ली। हम दोनों अखिया से अपनी देखा है। तो अखिया ला ना देखबो, का कनवा ला देखबो? नहीं, बतावत हन। हाँ। लेकिन आए जब रोटी बेचे गाँव में है। कौने गाँव में? अरे, हरमुनियापुर में। हाँ। आए बेचे, मेहरो के पैसा लावे। पैसा लावे के घरे में? तो दौरा दौरा गवा के महार लखत रहा, दौरा दौरा गवा। लखत रहा अंदर। हाँ, अब फिर लौट के आवा। तो देखो इसे यार। बताओ, चोर ना है साहब, तो का है? आप का थे अफवाह है? ये दौरा दौरा का लखे लागे। सुनो, घर ना लखत रहा। हाँ। वो मेहरारू के लखत भैया। रहा। हाँ। हमें लागत है, सही वो रसिया है। हाँ, अबे साले। है ना? और का? तब भाई मार के पूछा था, हैं? सब दुनिया लूट खात है, सब जगह। अब ये कहा था अफवाह है? अफवाह है। अफवाह हटे, सच्चाई ना हटे। कैसे मान ली साहब का अफवाह है? भैया, मानो चाहे ना मानो, हाँ। हमार काम है सूचना दियब। हाँ। हम सूचना दीत ही। और भैया, आपसे हाथ जोड़ के निवेदन है कि गांव के बहिरे अंदर केहू बेचे वाला मिलता है तो का मारेव ना, कानून अपने हाथ में ना लेहो। हमरे तो का बतायो, हम करबे कार्रवाई। अच्छा साहब, जैसे आपका बताएं, हाँ। तो हमें काव मिले साहब? भैया, और काव लेबो? तोरे सबके भैंस गोरू बचाइत ही, हाँ। सब तोहार सुरक्षा करत ही। सही कहता साहब। सही कहता है। सलाह सही देता साहब। सलाह देता हूँ, सही कहता हूँ। और काव लेबो तो इस भाई? नहीं, नहीं, कानून, कानून हुआ था। हमार काम है सूचना दियब, सूचना दीत ही भैया। अच्छा साहब। मिले केहू अनजान व्यक्ति, तो का मारेउ ना, कानून अपने हाथ में न लेव। ठीक है, साहब। नंबर आ जाओ, अबे साले। बस सारे, हाँ। 112 पे। अच्छा, अच्छा, 112? हाँ, अच्छा, हाँ, ठीक, ठीक साहब, ठीक। 112 मिलो भैया साहब। ठीक है। फिर तुरंत ही साहब आए हुआ। ठीक है, ठीक है। साहब, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। भैया, का जनी सारी चोर तो ना है, मारत नहीं देर ले समझाई। बैल बुद्धि है के लगे। तो सार बैल बुद्धि बा, कुछ समझ में ना आवत है। करो, बस करो। एक तो सारी एकदम रसियन ये दिखातो बा। हाँ, है सर। है ना कुछ? चलो देखिए, अब और कहूँ आगे देखा जाए फिर, हैं? का भैया? हाँ। चलो देखी, टेंट वेंट लाग गए हुए, मुहूर्त उहूर्त चलो देखी, 7 बजे के बाद चोर आई हैं। हाँ, तो देखा जाए, चलो। चलो, तब तक दुर्गा माता की देखा जाए, टेंट वेंट लागिन गए हुए। चलो, आ गया आपके गांव शहर में धार लगाने वाला। चक्कू, दरेती, हंसिया में धार लगवा लीजिए भैया, गड़ासा बांका में धार लगवा लीजिए, अपने अपने चक्कू दराती में धार लगवा लीजिए। अरे भैया, चक्कू वाले चक्कू, आइए भैया, धार धरवा लीजिए, चक्कू वाले बाबा आ गए, अपने अपने चक्कू में धार धरवा लीजिए। आ गए चक्कू वाले बाबा भैया, चक्कू वाले बाबा, चक्कू वाले बाबा, अपने अपने कैंची में धार लगवा लीजिए। आ गए भैया, बढ़िया चक्कू में धार धरने वाले। भैया, रुको, रुको तो। का बात धरता भैया? धार धरतान चक्कू, हंसिया, दरियती, खुरपी, खुरपा, आका, बाका, सब पे धार धरी थी। हमार नाव बा चक्कू वाले बाबा। चलो ठीक है बाबा, हमू लाई फैसवा धई दो, धई दो। हाँ, हाँ, ले आओ, ले आओ, तब तक हम बेल्टोल चढ़ाई तहन। चलाए वाला ही देख ली, नहीं पता लागे। देखिए कहाँ गए मेहररुआ, चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। कुछ बाय ना, एमन बिस्तरा उस्तरा बाय, छगड़ी उगड़ी बांधी जात है। चलो बाबूजी नहीं कहे कहाँ गए रहे हो। ई हैजा काटा जैसे चोर लागत बा। जाई देखिए सेवा। हैजा काटा कहीं चोर आए, हमें लागत है जो हम आवत हैं तो झांकत रहा हमें। आज बे चलो दे दी हंसियावा, हैजा कटऊ अब पाटे, तो ओके बाद हम अपने जाई दीदी बुलाए लाई तो बताई इनके। बड़ी टाइम लाग गए भाई, आए नहीं, का आज नहीं कहाँ गए? ले चक्कू वाले बाबा का पाटो। अच्छा, अच्छा। हाँ, ले सही से पाटो। नहीं, नहीं, ठीक, ठीक, बढ़िया पाटो। जितनी जौन टेढ़ भय भाई, सोझ हो जाए चाहिए। ठीक है, ठीक है। हाँ, काटे के चाहिए। ठीक। और जाए अपने दीदी के बुला ले, उन्हों पाटो दे। जय हो चक्कू वाले बाबा। धार इतना बढ़िया है, मेहररुआ खुश हो जाए जौन रहेगा। चलो देखी कहाँ। चली देखी हमारे। चलो। चलो। ओका कह के चला वहाँ खड़े कह के। नमस्ते दीदी। नमस्ते बच्ची, क्या बात है? अरे चक्कू वाले बाबा आवा हैं। हाँ। धार धरे वाले। हाँ। तो हम धार धरवा के ला, हम कहन ला हंसिया में धरिया धरवा ली। अच्छा, अच्छा। तो वह धरिया जिदान हंसिया लावे। हाँ। तो हमें चक्कू वाले बाबा जौन है लखत रहे। तुम्हें घूर घूर लखत रहे? हमें घूर घूर लखत रहे। तू बहुत सुंदर बाटी हो, मेरे तुम्हें लखत रहा हुआ। अरे। चल मैं देखती हूँ कौन भलो चोर, चल। चल। चल उठ, चल। चलो। चल। चल, चल। कहाँ है वो? कहाँ मेहररुआ चली गए? पता नहीं केहू बुलावे वाला तो ना गए है। चला, कौन है? बोल। ये ही है दीदी। क्यों रे भड़वे? हाँ बुआ। वो बता रहा है। हाँ, नमस्ते। ये उल्टा लग रहा है। हाँ, ये उल्टा देख रहा है। क्यों? बोल। हाँ? 1 किलो हगी घुमा हुए, हाँ? नहीं, नहीं बुआ। बोल, क्या नाम है तेरा? बोल। बुआ, हमार चक्कू वाले बाबा। चक्कू वाले बाबा? हाँ। तू बदतमीजी करता है, हाँ? नहीं बुआ, नहीं बुआ। बोल। बोल। बुआ, हम चक्कू वाले बाबा हुए। हाँ, बदतमीजी कर रहा था, हाँ, हंसिया में धार भी नहीं धरा, देखो भाई। ये चोर लगता है रे तू तो मुझे। नहीं बुआ, चोर न होई बुआ। बोल, कितने पैसे हुए? बुआ, 1 रुपया ना, ले लियो बुआ बस। जो थैली पकड़, चल। बहुत मारी है, का हमें लागत। बोल, कितने पैसे, बोल? बुआ, 1 रुपया ना, बस ठीक है, बस। चल, हंसिया अपना खुरपा ले। हाँ, ले लिया। चल, उठ। वो लगता है तुम चोर लगता है हमें। नहीं बुआ, चोर न होई, नहीं, चक्कू वाले बाबा होई बुआ। दीदी पूछो, ड्रोन वाले में का न हुए? हाँ, है तो लगता है वही है। नहीं बुआ, नहीं बुआ, हम धार वार धरित बुआ, देखो गरीब आदमी बुआ। बुआ, बुआ कर रहा है। क्यों? इसकी दाढ़ी देखो। चोर लगता है, चोर। एकदम चोर। नालायक कुत्ता का। चल भाग जल्दी, भाग, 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 भाग जल्दी, भाग। भाग, भाग। देख, कैसे घूर रहा है, देखो। हाँ। मार, मार दे, मार दे, मार दे। मार, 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 मार। चोर है या नहीं? ना, ना है बुआ, चोर न होए, हम चक्कू वाले बाबा होई। हाँ, हाँ, बुआ। चोर है, क्यों दे ली? हाँ, मार, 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 मार। ए, बुआ। ए, बुआ, अब ये काम ना हो पाए। हमें जाए दियो, बुआ। हाँ, ठीक, ठीक। बहुत मारिन बुआ रे हमार। हम नहीं जाने छक्का गावन है। आई ना भाई बड़कनी बुआ हमार कानी कैसे, ऐसे, ऐसे कइके बहुत मारिन। चली जल्दी साइकिलिया ले ली, काहे दो तीन जने खसिया दरीती रखे हैं। देखा तो केहू ना है ना, जे उठाए लाई। एक तो ड्रोन वाले मारे हैं, आतंक मचाए दे हैं। हमार सबका दुई पैसा कमात रहे ने, लड़का बच्चा पढ़ावत लिखावत रहे, सब मारिन बेकार कइ देहेन। साइकिलिया बाय तो हम तो जाने साइकिलिया उठा लेंगे। आगे भैया चक्कू वाले बाबा, बहुत मारिन गौना वाले। हंसिया, दराती, कैंची, बांका, फरसा में धार धरवा लो। चक्कू सब्जी ना कटत हुए, धार धरवा लो। देखातो नहीं ना, और दुई ठो साइकिलियो देखात है। अबे साले। कि तो यही में हाथ सफा कैली और सब जनिहे घरा वाले ड्रोन चुअर वाले आवा रही। लेकिन यार एक ठो कुकुरौ टहरत है भाई, पता लागे जियाए हुए काटियो ली हैं। चलो रहाई दियो भाई, नहीं पता लागे केहू हुए हुए भाई। कि तो चोराई ली यार, कौन हुआ हमें लागे। साले। सब जनिहे इनके घरा वाले कि ड्रोन चुअर आए गए रहे, दिने दिन दिहाड़े दो साइकिल चोराए ले गए। तो लेकिन नाही भाई, बिना चोरी करे मारिन, बहुत मारिन भाई, बुआ रहे हमार। और अगर चोरी करत पाए जे चैनरम बंद करके खून डरी अरे हमार। भैया, चक्कू वाले बाबा, चक्कू में धार धरा लीजिए, कैंची में धार, खुरपा, हंसिया, आका बाका में। देख रे, ए छोटकी। हाँ दीदी। देख रे, कौन गोहरावत है बहरवा दुआरो, जाके देखा तो। रुका, देखी थे। दीदी। हाँ छोटकी। साइकिलिया, केहू साइकिल लेके खड़ा बाटे, पर बाबा इसका देखात बाटे, सही देखात ना। चलो देखा। चलो देखी के आता। चलो। काव करत आ भैया? चक्कू, हमार चक्कू वाले बाबा, वही चक्कू, हंसिया, दराती, आका बाका, फरसा, सब पे धार धरी थी। प्याज वाज ना कटत हुए तो चक्कू उक्कू में धार बहुत बढ़िया धरी थी। एक आध महीना तक कोनो दिक्कत ना पड़त। ये का बच्ची फिर चला जाता है। ये ड्रोन सारे का होई गए, मारे हैं हमारा बिजनेस में एकदम। आ गया भैया आपके गांव मोहल्ले में चक्कू वाले बाबा, चक्कू में धार धरवा लीजिए, गड़ासा बाका। आ गया भैया हंसिया, चक्कू, कैंची में धार लगवा लीजिए, कोयर कटी मशीन वाले गड़ास में धार लगवा लीजिए। आ गया भैया चक्कू वाले बाबा। राम राम भैया। जय राम भैया। आओ बैठा, तनका हाल चाल होई जाए। अरे नहीं यार, अति हम ड्रोन उड़ावत भाई, सोए नहीं ना, चली सोए वही भाई। अरे अउबो तो, बैठबो तो, तुमका अरे यार, तेरी टाइम ना है भैया, राती हम ड्रोन उड़ावत सारे लूट लिया था ऐसा ही। अरे तो अउबो बैठबो तो, आज देखो आवे जाए वाले देखा करबो तब तो जनबो। हाँ भैया, देखे तो परबे करे। यार शायद भैया सोग ना मिलता है, परेशान है भाई। सोग तो हमहू ना पाता भैया, का करी? ऐसा ही चाहे जे बेचे वेचे वाला आवे, पेल के मारे के परे और कुछ करे के परे न भाई। मारो न भैया, वहाँ पुलिस आवा रहा जो न बता गवा जो न जो केहू मिले तो ओका हमें सूचना दियो पहले। अरे पहले पेल के मारा अबे साले। सूचना दीजिए ना। चलो ठीक है, कहा था पहले ओका मारे जाए। और का कहते हैं, सोग ना मिलता है भाई, रात भर ड्रोन उड़ाई है, दिन भर यहाँ सामान बेची है, ओके बाद देख के जाइए भाई घर लूट लई है। कौनो बात ना, टेंशन न लियो, जाओ बैठा रहा, ऐसे केहू आई जाए, देखा जाए फिर। जी आए। अबे साले। रात भर उड़ाओ ड्रोन के बाद यहाँ रुपया बनाए रहा, बेच दिया। अरे चक्कू वाले बाबा, दीदी, बहिनी, भौजी, माई, दादा, चक्कू में धार धरवा लो, आ गया भैया। हंसिया दरेती, आका बाका भैया, धार धरवा लो, चाची, दादा, माए। का बात धरता भैया? हंसिया, चक्कू, गड़ासे में धार धरी थी। तू धार धरत हो, कैसे आवत आ यहाँ सामान देखे चक्कर है जौन है कि इधर ड्रोन उड़ा उड़ा सब है जौन है, यहाँ लूट ले जाता हो गाँव दिया, जो बताता हो तो धार धरे आवा हो। नाही दादा, हंसिया दराती जैसे धान वान कटिया होती है ना, तो दराती वराती में धार धरित भैया। तोहार नौना का है? चक्कू वाले बाबा। तोहार घर कहाँ है हो? हाँ चाचा। कहाँ घर तोहार, कहाँ है? घर हमार ये बगलिया गाँव में तो है। कौने गाँव नाम है? यह है बगलिया डमरूपुर में। डमरूपुर में? हाँ। झूठ बोलता है वो। झूठ बोलते हैं, बिल्कुल झूठ बोलता है। दादा, का गोड़े गिरी दादा। इनका समझाओ ना, गरीब। तुमका बतावा का? अरे पहले दादा, पहले दादा बतिया, दादा बतिया, अरे दादा, पहले बतिया सुन, साइकिल लेके रखल, बताई इनका। पूरा गौना पागल है का ये? पहले दादा बतिया सुनबो हमार। चाचा, छोड़ दे चाचा। चाचा, गरीब आदमी हो चाचा, धार धारी चाचा। चाचा, बतिया मान जाओ चाचा, तो भाई। अरे दादा, अरे बतिया सुनो दादा। मर गया सारी। नहीं मरा ना, रुक जा, फोन कर दे, बताई सिपाही लगे। कर दो फोन, ले जाएगा। हाँ। हेलो। हाँ। हाँ साहब, ये यहाँ जो है आया था एक चोर जौन है। हाँ, हाँ। हाँ, तो यहाँ पे आया था, वो हम यहाँ पे आया था। तुम्हारा नाम क्या है? दीपक कुमार सर। हाँ, बताओ, क्या समस्या है तुम्हें? अरे, यहाँ पे एक चक्कू बहाने आया था, जो है चक्कू धर रहा था धार, और वो घर झांक रहा था। किसका घर झांक रहा था? हमारा। हाँ, तो? तो सर, इसको हमने पटक के मारा है यहाँ पे। तुम लोगों को मैंने मना किया था ना, किसी को मारना मत। अरे साहब, मारे हम, हमारे घर में जो हलेगा तो मारेंगे नहीं सर? अरे, हमने मना किया था ना, किसी के ऊपर शंका हो तो हमें सूचना दो, मारा क्यों तुमने? आइए सर, देखिए। मैंने मना किया था, क्यों मारा रे भोसड़ी के? क्यों मारा? क्यों मारा? क्यों मारा? क्यों मारा? जा पानी लेकर आ, जा पानी लेकर आ। मैंने मना किया था ना, अनाउंसमेंट की थी ना मैंने। अरे, तो घर में झांक रहा था, क्या करें सर? जुबान लड़ाएगा? इतनी हो गई? लियो साहब पनिया। तुझे मैंने गिलास में बोला था ना लाने के लिए। अरे साहब, बाल्टी में लाए साहब। बाल्टी में लेकर आया? अरे, उठ गया, तुरंत उठा। किसी के मुंह पे पानी पड़ेगा तो उठेगा नहीं वो? मुँह पानी, नखड़ा बनाए रहा है। कला भरे रहा साहब। साहब नमस्ते। देखो, हाँ। देखो तो चोर। तुम यहाँ साहब, हम गरीब आदमी साहब, हंसिया चक्कू धार दे रहे थे साहब, ऐसे में बहुत मारे साहब। तुम दोनों ऐसे नहीं समझोगे, बड़े साहब को बुलाने दो मुझे, वही तुम्हारी पेलाई करेंगे। बुलाओ साहब, बहुत मारे हैं। हाँ, रुको, बुला रहे हैं उनको, साहब को। हेलो। हाँ साहब। हाँ। यहाँ पर एक गांव में हाँ, हाँ। एक व्यक्ति आया था। अच्छा। चक्कू में धार वाले बाबा। चक्कू वाले बाबा धार रखता ये। तो इसको ये दो लोगों ने बहुत मारा। बहुत मारे साहब हमें। अच्छा। हाँ, आप आइए, इन दोनों की खैर लीजिए। ये जबान लड़ रहे मुझसे साले दोनों। चलो, हम सिपाही को लेके आते हैं। हाँ, लेकर आइए सर। तब तक हम इन दोनों को बैठाते हैं यहीं पे। ठीक, बिठा के रखो। तीनों को बैठाए हैं। आओ, ये आइए जल्दी सर। ठीक, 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 ठीक। चल बैठ वहाँ पर, साहब आने। चल, चल। साहब नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। क्या हुआ? साहब, ये दूसरे हमका बहुत मारे साहब। क्यों बे, क्यों मारा उसको? साहब, ये घर मा झांकत रहे, चाकू की धार धरे आ रहे, ओके बाद हम घरे चला गए, चाकू काम क्या करते हो तुम? साहब, वो चक्कू वाले बाबा साहब, हंसिया चक्कू गड़ा दौड़ा साहब, धार धरी थी। ये दूसरे हमका बलाए बहुत मारे साहब, ये बेहोश हो गए साहब। तुमको सूचना दिए थे कि दे देना गांव वालों को, नहीं दिए। सर, हम सूचना देके सिर्फ बाहर निकले ही थे गांव के, बस उतने में फोन आ गया इन दोनों का। साहब, गरीब आदमी है साहब, इतना मारे साहब, दवाई कराओ। हाँ? ये रहे सर, ये मौके पे ना रहे, ये रहे। तुम थे? हाँ साहब, थे। तो समझ में नहीं आया तुमको? समझ में आया सर, जो हमारे घर में कोई हलेगा तो हम मारेंगे नहीं उसको? देखो साहब, इतना तेज तेज आपसे बोलता है साहब। अबे साले। साहब से जबान लड़ाबो। उठ। मादरचोद, जबान लड़ाबो। भोसड़ी वाले, तू बोल नहीं पावता, हाँ? नहीं छोटे साहब। अबे साले। गूंगा हो का? नहीं, गूंगा नहीं साहब। घर तुम्हारा कौन सा है बे? हमारा घर यही है साहब। क्यों मारा इसको? ये साहब घर में झांक रहा था, धार धरने के बहाने आया था। धार धरने की? क्यों? नहीं साहब, हमार डमरूपुर घर है साहब, गरीब आदमी साहब। बट बता अब क्या क्या बात है? गरीब आदमी साहब, चक्कू धरे थी, हंसिया साहब, धार धरे थी, 100-50 कमाई साहब, तो फिर अपने लिए गुजारा, मेहरारू बच्चन के सबका देखे। सूचना मिली थी तुम लोग को? हाँ साहब, सूचना दी गई। सूचना क्यों, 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 डंडा ला हवलदार, मार सारे को पेल के। अरे, अरे साहब। जब तुम लोग को मिला था, सूचना जब मिली थी तो क्यों मारे उसको? साहब, हम रहबे ना भएन। साहब, यही मारे नहीं लाते। तुम मारे थे? और साले, ये पैंट कैसे भीजा? मूते हो क्या? मूते ना साहब, एक बाल्टी पानी डाल दिया। अबे साले। एक बाल्टी पानी क्यों डाला बे? पानी क्यों डाला? साहब, ये बेहोश हो जा रहे हैं, ये पानी लाइन के मुँह डाले। अरे नहीं साहब, थोड़े मारे रहे, जानबूझ के नाटक करे रहे साहब। अरे नहीं साहब, अरे नहीं साहब, ये नाटक करे रहे साहब, ये साहब नाटक करे रहे। नहीं साहब, नहीं साहब, देख के मूत होई। अच्छा, इनके साथ पे देख के तुम मूत मारे? हाँ साहब। साले, इनको उठाओ हवलदार, ले चलो जेल इनको तुरंत। चल, उठ, उठ भोसड़ी, उठ। और तुम, साले, ड्रोन का इस समय खौफ चल रहा है, तुम यहाँ गांव गांव में साइकिल लेके टहल रहे हो, दूसरे के घर देख रहे हो। नहीं साहब, लड़का बच्चा निकल, निकल, भाग, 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 भाग यहाँ से।